भंगारी कइहाँ 5000 दिहन रहा, सुक्खा कइहाँ 10,000। केका प्रधान तू रुपया बांटत घूमत? अरे कुछ ना काका, कहाँ रहे हो? ई बताओ, जो नरेगा में कमवा करवायो रहा, हाँ, हाँ। 2 साल तो होइगा, अबे तक पैसा काहे नहीं दियो? वो हमरे अंडर में ना है काका, रोजगार सेवक जाने। तोहर दिमाग खराब है? नाही काका। तो कमवा तू करायो तो रोजगार सेवक का जाने? वो उन्हीं के अंडर में यह बजटिया रहत है ना, देखो मिल लियो। तू परेशान ना हो, यहीं रुक्यो, ठीक है? हम उन्हों लेके आई थे। हाँ, हाँ, ठीक। आज तोरे दोनों जन के हमें खबर लिए थे। ए रोजगार सेवक, चलो तो। कहाँ चली हो? अरे चल बा यार। अरे छोड़ बा यार। दिमाग खराब है तोरन का। चलो जहाँ कहाँ ले जात हो? पूछो प्रधान इसे। का पूछे का? ये बताओ, नरेगा वाला पैसा काहे नहीं दियो अभी तक के हो? तो नरेगा पैसा जौन बजटिया आए रहा है, अपने बिटिया के बियाह में लगाए। तो हम का? कहो।